जने मारत हन ना। अब ना मिला, मरबो करब तब। अब आओ जा, कुछ टाइम के बाद निकालल जाए, चला। ना मिला तब? चला मिली। अब देखो, बना के एकदम मस्त से फ्राई करके भूज के खा ली। तब अरे भैया, छोड़ दे। अब बता तो भैया, हमार कटियवा चल जा। चल सारे, इतना कहिया, इतना बोल का पहिले तब पनिया में डुबाई डुबाई मार। भैया, हमार कटियवा चल। पहिले मार बात सुन। रतिया मछरी मिला था इन। हाँ भैया, वो दिनवा देखले रहे, मजे मिलल लाल, मल्ले लाल एक मिला। कौन मछरिया मिला था रतिया? अरे यार, मरले त ना आई, मारत ही देखले रहे हुआ, जान हुइया सीधे चलवा हुआ, कोई मिलत नहीं। न मिलिया न एक, लाते लाते मार। यही से अच्छा ना लगे। जा जैसा रहे, ना मिला। बस इस तरह फेंका रह दिया। ब्राह्मण ना मिला थे, गठिया डाल देती। ये कुल डाल देती है ना। मछली मिली, आवल जाए तो कुछ टाइम के बाद निकालेगी। ना मिलल तब? मिली, ऐसे ही देखले रहे, बहुत जने मारत हन ना। अब ना मिलल, मरबो करब तब। काहे भैया, मरबा काहे? देखा, अब डाल देले, उछले चालू करी ना, चला चले। चग्गा मारा दे मरुआ। अरे राज मरुआ ना, चग्गा क्यों ना मारते? देखा तो क्यों भैया ना, पाँच चग्गा मारिया। चग्गा लगा बकरा वाले, इतना तो ये मछली। तब तो बहुत मछली मन है, नौ दिन देखली बहुत मिला मार। चला, चला, अब आओ जा, कुछ टाइम के बाद निकालल जाए, चला। ना मिला तब? चला मिली। अब देखो, बना के एकदम मस्त से फ्राई करके भूज के खा ली। आज तो तब आज पक्का मार। हाँ, चला, चला जल्दी। बहुत सब जने मारत रहल मछरिया, बात हाँ तो बताओ, तो अलग है, वो अपन घर छोड़ के तू काम मछली मार आवा, आज तक। दूसरा खिसिया का लेकिन फिर मछली बुलका था नहीं, क्या इतना अब निकाला, आराम से मछली ले जाए, बना के खाई। इतना तेज उनका पानी में को मछलियाँ ना पड़े हैं। का खाम? कई बार ना आने तो मरबो करे, जेकर खातिर वो ना चाहिए भाई, बस हमारा। मछली निकालो। खड़ा हो, खड़ा हो। खड़ा होता। तोर घाट ना? नहीं। ना का करे? मछली आगे मारे। जो अपनी घाट में जो मछली मार। का भैया, ये तो नदी बा। भाग जाना पड़ी, मार काहे मारे। हमनो गल लाली तोरे घटवा ओइ दिन, हमनो कौनो ना मछली मारे दे लागल, त हमने अइली आज यहाँ खड़ा रही। हम ना खाली रहे मारे के। कौनो काहे मतलब बनला यहाँ? तोरे कौनो वाले काले रहे। कहाँ पकड़ी? हम ना काले रहे ना, हम मारब तो ना मारे दे हम अपने घटवा। अपने घाटे ना। कहाँ ना मार दे भैया, मार। और एक मिला हो तो संग मार लालू कहाँ गए? वो भाग गए। काहे भाग गए? के ना लिया इसीलिए? नहीं, हम सोचे अकेला जा मछली निकाल के। अकेला तो क्यों? नहीं भाई यार, अब इनके तो मर ही। जा, मछलिया निकाल ले बता, भैया। पकड़ ले रहा रे, के पकड़ ले रहा। ए भैया, छोड़ दे। ए भैया, छोड़ दे। अब बता तो भैया, हमार कटियवा चल दे। चल सारे। इतना कहिया, इतना बोल रहा था, बस पहिले तब पानी में डुबाई, डुबाई मार। भैया, हमार कटियवा चल। पहिले मार बात सुन। हिसाब। अभी बता तो पहिले, हमने वहाँ कुल देखत रहली, तू न ताली ते। कैसे पूछ के आइए? अरे भैया, हम देखले रहे एक दिन मजे मछली एक जनी मर जाना, तब हम देख के आ जाए हैं। तो अपने घाटी ना मार सकते? अपने घाटी ना मार सकते ते? अरे यहाँ ना मार बतिया, लिया तने, लिया कुछ लिया, मार। भैया, हमरे घरे, हमरे घाटी नहीं, नहीं, ये, रुक पहिले, मछली पहिले रुक, पहिले रुक। जौन हमने घरवा बड़का वाला बंदूकिया, ओका बा। घरवा? ये के इन्हें के मारी। भैया छोड़ दे। भैया, मर जा। यहाँ, भैया, मर जा। रुक रे। भैया, मर जा। हाँ, ये बंदूक, का सारे बंदूकिया, बंदूकिया तो ना लेके ले रे, तोके बंदूकी बिदा भेजना। जो जल्दी लेखा। भैया, छोड़ दे। ये बंदूकी कहीं मारे एकरे कपड़ा में, टन, टन। भैया, मर जा। भैया, मर जा। रुक रे। अरे भैया। हाँ, रुक। अरे भैया, मर जा। अरे भैया, एको मछली ना मिलल है। पहले तो चुप रहबे कि नहीं? बताई तो, चुप रह एकदम। आई गल्ला भैया, ला। बहुत बड़ा गान है। बस एक बार, दो बार भागी है तुम्हें। अरे भैया। ये बड़का बंदूकिया है। बंदूक लेके गया तो वही बंदूक तो ही साथ साथ मारत। पागल है सारी। अरे भैया। अइबे राजू। यार, आज देखी ले ले आई। नहीं भैया। अइबे तैं? नहीं अइबे। चल गोड़ धर, गोड़ धर ओकर, ओकर गोड़ धर। आशीर्वाद दे रे। जा आशीर्वाद भाई। आजु के बाद आए मत घाटे पे, न बड़ी मार मारब तोके। थूक रे, थूक के खार के थूक, चाटा। काट रे। कैसे भागा खाली? भैया, छोड़ दे। भैया। पकड़ साले, पकड़। यार, भाग गए। आज के बाद आई ना घाटे पे। ये का नहीं आई, इतनी बार आई घाटे तो के ना। अच्छा, कभी चला आई, चल। भाई को लउगा। हाँ। नदिया तीनवा, तीनवा को लई को। चल, कुमिया। चल, कुमिया, उमिया, वही चटावा को। चला, आवा जा। अब चल, वही फिर बैठा। वो आई, अब कौन मिल जाई? मुझे लगा मिला बुला ली।